हल्ला उल्ला बंद होइ जा, आवा चली। और बहुत लेट होता टे। चला। कहत रहे, हाँ। भगवान से अच्छे से मना लिया हमरे लिए। हम तो मनाए है, जिहन पढ़े वो इसे होए, अगर कायदे से पढ़े हो तो कहीं नौकरी तो मिल गई होते। लेकिन ये दइया तो अच्छे से पढ़े है ना, नए साल में भगवान से बहुत मनाए है कि हमें नौकरी मिल जाए, ये जाए। अच्छे से पढ़ो तो नौकरी आज मिल जाए तुम्हें। हाँ, चला, चला देख जाए। अरे, छुच्छी बाल्टी पड़ गई, आगे जिन जा, अब आगे जिन जा, ये छुच्छी बाल्टी पड़ गई। ये छुच्छी बाल्टी कैसे आई गई? अरे, बहुत अशुभ होता है, ना जाए चाहे आगे एकरे जाना। हम तो कहती तू घरे लौट चला जवन हो गई। पढ़े वढ़े हऊ ना, कि तुम्हें यह देखात बाटे ये। अरे, सही कहत है, छुच्छी बाल्टी आगे पड़ जाए तो मतलब वो फिर आगे ना जाए, चाहे वापस हो जाए, घरे चला तू। हम जाब अब ना कौनो कीमत पे, ना नौकरी हमार कैंसिल हो जाए, हम जाब ना। नौकरी ही सब चली जाए। नहीं, अब देखा बाल्टी पड़ गई। अरे नहीं, पुरखा पुरनिया बतावत है कि छुच्छी बाल्टी आगे पड़ जाए तो आगे ना जाए चाहे। हम ई कुल नहीं, ना जाए बात। चला लौट चली हम तो, चला। मान ले तोहर बात। बल्कि हम तो नहात रहे, कंघिया किहे धरे रहे। हे, बल्टिया, पता कौन लइ गए? बल्टी क्यों लइ गए? देख ले, दिखात ना बल्टी में, देखा। अरे, अब चला, अब चला, रास्ता खाली होइ गया। अब चला, नहीं फिर केहू बेंग ना पड़ जाए। हे, हम तो कहत रहे ना, हाँ। डेउढ़ी गोड़ धइ के निकलबा ना, त काम सफल होइ जाए के जाने। चला, हो गई ना? हाँ, गोड़ धइ ले। अब पढ़े हो, तुम्हें नौकरी मिल जाए पक्का बात? हाँ, मिल जाए। और चला, अब कोनो बेझिझक चला, कोनो टेंशन नहीं ना, बाल्टी हट गई। और देखा, आज हमार जीव ना धकधकात बा, हमें लागत नौकरी मिल जाए पक्की बात। अरे यार, एक खेल शुभ हो गया, पहले जीव धकधकात बा, पता नहीं, देखा, अब किस्मत जाने, किस्मत में होए तो मिलिन जाए। अरे यार, आज हमें लागत ना दिसे सूल के दिन बाटे जवन, हमार नौकरी मिले ना। गिरी भरा तो ऐसे ही ना है। लग गया गोड़े में गिरी भरान जात है, पता नहीं छुच्छी बाल्टी के मुँह देख लिए ना, आज दिन हमार खराब ही बा। अरे हमार पेपरवा कहाँ जवन लिए रहे? है। हला। इतना तो देखा करा, हम गिरत भराती, कौन सामान कहाँ गिरत बाटे जा। तो ये पढ़े हो का जाके? आज हमार दिन खराब बाटे, चला आवा चली। अरे हे, अब हम ना जा, कौनो कीमत में ना जा। फलाने बउमा आवा बैठत है, बैठी यहीं देखत है, या? विधवा है। हाँ। देखत है? हाँ, हाँ। हमार से रास्ता काट दी। कुछ ना होता है। अरे यार, विधवा मेहरारू के रास्ता काटा, बिलारी के रास्ता काटा, एक्कई माना। हम जाब ना, कौनो कीमत ना जाब। तो से बड़ी हैं, छोट हैं लोग? बड़ी छोट से मतलब का बाटी? हम जाबे नहीं करब, रास्ता हमार काट दीही, तो हम कहती लौट चला बस, हम कुछ ना जानी। चल न, आशीर्वाद ले चल जाए, कुछ होए ना। आशीर्वाद ले चलबे, पूरा हो जाए। तब का करबू? हम तो कहते लौट चला। ऐसे कर कर ना पूरा टाइम बीत जाए। टाइम बीत जाए, बीत जाए, जवन हवे दुनिया भरे के। आज इस सबके आगे पड़े के रहा, हमें लागत हमार नौकरी कैंसिल हो जाए। अब मूड हमार खराब हो गया। अब गोड़े में लगा छुच्छी बाल्टी परी हर में बैठी। चलतन रचक लगा चला। दला तोहार बतिया। आज हमार नौकरी मिलबो करे, हम देखा टाइम कितना होता। अरे, आई बहुत टाइम होता। 15-20 मिनट टाइम तोहरे पास होता। अब बूढ़ा चला। का हटता नहीं है ना। 10 मिनट बैठ के ले, चला। चलो 10 मिनट बैठी के जाने हट जाए बूढ़ा। बैठता ना, बैठा 10 मिनट रुक जा के जाने। यहीं बैठ, वो देख बैठ रही तब वहीं। अरे बैठा पहले, बैठा यार, तू दिमाग खराब हो, बैठा पहले कुछ बतिया ले बताई, बैठा तू। हाँ, बताओ। बैठा पहले तू, जवन हो गई। अब वो हम कहत रहे ना, वो सब कहत हैं, जैसे कतौ जात रहा, अगर बिलार रास्ता काट दे ना, आगे नहीं जाए के चाहे, तब मतलब वही मुँहे फिर पीछे मुड़ला। और अब विधवा मेहरारू तो वैसे ही भइन ना, रास्ता जैसे तू काट देखत हो, वैसे वो देखत हो ना, वो बैठी रही ना फिर। तब अब काव करबा तब? तू लौट चला, अब आज 15 मिनट समय बाटे, जब देख लू हट नहीं है, फिर निकल चलू। चला लौट चली हम तो, इहे पहले कहत रहे लौट चला, लेकिन तू हमार बात मानता नहीं ना, बहुत गुस्सा लागत है। जवन और पुरखा पुरानी सब बात है, रास्ता काटे छट देते हैं। ओनहने लड़के आवत रहन है, न त कैसे न देख देख काहे लौट गयन हमके इहे। के ना हमही के देख के लौटा होई है, अब गिरू गई रही दुल्हनिया इहे। जाई देख लेई का हम। जाए के रहा छे आवत होइहैं, पूछ लेई काहे डेराई गेनो सब है इहे। तब का कही हम, जाई कि न जाई है, हमहू के सोचे। चला भाई, बहुत देर होत बाटे, अब आज हमार दिन खराबे बा, केहू न केहू आगे अब हमरे कहाँ आए दिखात हैं केहू, अब केहू बा ना है। अब दो दाएं रास्ता हमार कट गया, अब पता नहीं जवन हो गई, आगे सफलता पाइब ना, लेकिन अब पेपर के टाइम है, अब जल्दी नौकरी तो जल्दी मिल जाए चला। पक्का। आय बाप रे। का भइल है? अरे अम्मा। का बताबू कुछ का? चल लौट। हम तो कहत रहे अम्मा, जाए दे। लौट चले। का भा, काहे हे परेशान अम्मा, है? हम कहत रहे ना, तू रचिका 10 मिनट बिन कतौ चली जा तू। काहे बिटिया? अब का बताई तोहसे अम्मा, कहत नाई बनत बा। नहीं, कहा ना। अम्मा। अम्मा, ऐसे मने जात रहे नौकरी ले। अरे बेटवा, तब जा ना, तब जा जना, तू से नौकरी ला। हे अम्मा, हम कहत रहे ना कि ऐसन हौ कि अब जैसे तू हौ, ऐसन मेहरारू आगे पढ़त ही ना सब। अरे तू जा बिटिया। सब कहतन काम नाई होत अम्मा। अरे काम होए तो है, तू जा। आज हमारा आखिरी हाँ, आज तोहार काम है, तू जा आज। जा तू बहुत खुशी जा, तोहार काम अब हो जाए, जा। लेकिन यार सब भे माना अरे तू भेव जिन माना बिटिया, तू जा यहाँ से। अम्मा। आशीर्वाद ले ले, अब इतना कहा तू जा ना। आशीर्वाद ले के ला और संझा यार, अम्मा, काम तोहार होई, संझा मिठाई खियाऊ। अरे जा। अच्छा अम्मा हो, हम कहत रहे ना, हमें आशीर्वाद आपन दा, हम जात है, आज हमार नौकरी लग जाए। अगर हमार नौकरी लग जाए, संझा हम तोहार मुँह मीठा कर देब। अच्छा, जा, जा, हाँ, आपन आशीर्वाद जा, अम्मा। जा, सबको जा, जा। अरे माँ भाई रे, जा, जा, तो आजकल नौकरी बहुत अच्छा। चल, अब हंसता कि आऊ, के जना हम तीन घर भगवान करे अम्मा, तोहरे मुँह दही गुड़ लागे। चला हो। जा, जा, हम जात हैं अपने खेत में। हमें लागत ना। चला, पड़ोसी में आवत आशीर्वाद देहे हैं। अब आज समझ में आए, हम ही एते कहे ना, ई सब कुछ ना होत है। अरे यार, तू समझत नाई है। चला, तोहरे कहा मानब, लेकिन आज ऊपर अगर वाले अगर सीधा रही है ना, कुल हो ही जाए। लेकिन सब कहत हैं, लेकिन चला, हम ही में आज आजमाई लेब ना, अगर हमार नौकरी लग जाए, अब पक्की होई गया, ई कुल जवन हमहू तब छोड़ देब कुल, मतलब ई सब न माने के चाही। विधवा केहू भी हो सकत है, कितना तकलीफ हो सकत है। अगर देख ली रास्ते लौटू, कितना तकलीफ होने होते। होत तो, लेकिन हमार काम न होत, हमें कितनी तकलीफ होए, उ पता बा? नहीं, होए तो हाँ काम, पढ़े भगवान से मनावत है कि हमार ओइसे विधवा होई के आशीर्वाद दे आई, पूरा हो जाए तो हो ही जाए। मान न लगब हमहू, चला चली, चला देख जाए, जल्दी जल्दी चला यार, टाइम ओवर होता है, तू समझत नहीं है। मैं आई कमिश्नर। अब आई लोग, आई हो ना बोले। जवन जवन लोग आ जाते हैं। कमिश्नर आए। अब इही मारे का सिखाए देवा करो, सिखावता ही नहीं हमें। अरे उनका जी बता रहे थे, करियो मत काट दे। फिर बोला, सुन रहे हैं। हाँ? बोला, मैं आई कमिश्नर। नहीं, सुने हैं, सुने हैं। चलो, चलो। लेकिन कुछ नहीं, नहीं चला। बैठो, बैठो। नौकरी पे आए हैं का? हाँ, अप्लाई जॉब निकला रहा ना, तो वही पास आए हैं। हमारे संगी बोले जा, अरे आवत नहीं बोले। चलो ठीक है। कागज पत्र निकाला, जांच पड़ताल करी, आज पढ़ाई कहाँ तक गई बा? हाँ। ई बतावा। अब तू ही बताबू। नहीं, नहीं, नहीं आवत, हमें डर लागत है। नौकरी के चाहत बाटे? अरे, ई डॉक्यूमेंट हमार है। अब भाई, ये कागज से। का? डॉक्यूमेंट। डाकू आदमी। समझ गया ना, भाई, जो ना बोले, चुप, चुप, चुप। पता न कौन कौन मनई आज नौकरी चाहे डाकू, डाकू डकैत बताई है। भगवान, भगवान, भगवान पार करा। अच्छा, ये बतावा, ई पढ़ाई, नौकरी करत हऊ, चाहत हऊ, त ई नकल करके पास भए रहू, कैसे पास भए रहू? सही से बता दे। सही से नहीं बताओ। बता दे। अच्छा, जाए देना, बताई। बताओ, लेकिन सही से नहीं बताओ। अच्छा, अच्छा, चुप रहा। चला, चला, आगे, आगे दिखाओ, का कहा। अरे भाई, बताओ, कैसे पास हुए तुम लोग? बता दे, नकल लिख के पास हुए। हम नकल लिख के पास हो गए हैं। नकल लिख के पास? अच्छा, चलो छोड़ो, ये बताओ, परीक्षा की तैयारी कितने साल से कर रहे हो तुम लोग? सही से बताई? हाँ, सही से बताई मुझे। सही, सही? हम परीक्षा की तैयारी 30-35 साल से। पकड़ाई है कानून से? हाँ? अबे 30-35 साल तो उम्र है ना हमारी। अरे, तीन नाते कहाँ से तू हमारे संग बतावा, मुझे ना ही हुआ था। तो कई साल से नौकरी जौन हो, तैयारी करत हो तू सब? कितना बढ़ाई? बढ़ाई बताओ, ताकि दया कइ दें, नौकरी तो होते मिल जाए। सही मिल जाए ना? तो बढ़ाई बताइए। तो बढ़ाई बताइए, हाँ। हाँ, सर जी, हम 30-35 साल से हम पढ़ाई करत हई और बहुत, बहुत मेहनत करी सर जी। सर जी। इतना पढ़ाई बता दूँ? 30-35 साल से पढ़ाई तैयारी करते हो? हाँ, हाँ सर जी, हाँ। अरे, तोहार उम्र है भाई, जौन हो 35 साल नाई बाटे, कैसे तैयारी करत हो, कैसे, कैसे तू सब नौकरी करे आई है? अब का बताई? साहब, भुलाई जात है, का बताई? 35 साल बतावा। अब इनका जन्म तिथि के हिसाब से इनका उम्र जौन है भाई 23 साल बा, 23 साल। ए सर जी, हम कहत रहे ना, फार्मो हमार भर दे सर जी, बीमार हो गए रहे ना, दिमगवा काम नाहीं करत हमारे का। देखो भाई, हम लोग तीन प्रश्न करी थे, दो ही प्रश्न पूछ चुके हैं। सर। अब तीसरा प्रश्न अगर बताए के बस सही तो सोचा, नहीं तो हम कैंसिल कर दी। सर जी, सर जी, दया करो सर जी, बहुत गरीब है सर जी। अब सोचा, अगला प्रश्न का करियो, और दिमाग का बताओ का। तू बता, हमरे नाहीं आवत, तू हमसे पूछ लो कायदे से। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। तू अबे सोचत रहा। जैसे तोहार सबके अंतिम मौका हो। सर जी, का सोचत है यार, तू बताओ ना यार। हमरा मूड खराब बाटे। हमरे बहुत, बहुत टेंशन, पगला जाबो। क्या बताएं? अंतिम फैसला सुनाई, हमार मदद किया, जरूर मदद किया हमार। हाँ, बराबर है। हाँ, हाँ, हाँ। एकर मतलब साल ही साल अंतिम बाटे, अगर एका हम रिजेक्ट कर दिए, तो एकर दोबारा जिंदगी फार्म भर न पाए, नौकरी लायक नहीं। कुछ ही नहीं पता हवा। हम गलत कह ना सके, तो फिलहाल एक प्रश्न बाकी बा, अगर पूछ ले ईमानदारी से कह दे, हमारे हाथ में कितना विधाता नहीं। तो अच्छे बतावा, आपन देश कब आजाद भय? आखिरी प्रश्न हो। 26 जनवरी। हाँ? 26 जनवरी ना? हाँ, 26 जनवरी? हाँ। 15 अगस्त। 26 जनवरी कहीं 15 अगस्त। हमार मन का दुनो बताई दे। दुनो बताई देबे, के जाने पास हो जाई। हाँ, तो हम बहुत दुनो नौकरी मिल जाए ना? हाँ, हाँ, मिल जाए। दुनो बताई दी? नहीं। हाँ? कब, लाज शरम आवता। अब ए भगवान की माँ, बुद्धि दा, आखिरी सवाल हमारा बताओ, कुछ बताओ यार। बताई? हाँ, हाँ। 15 अगस्त 1947। हाँ, हाँ, सर, अरे सर तुम जी, लोग सर बताओ जी, भाई, इतना सर जी, सर जी, बताते हैं। 15 अगस्त 2047। भुला। हाँ, सर जी। 1947। 15 अगस्त 2047। ना, ना। कैसन, कैसन परीक्षा दो, ये कहा जा सकता है? सर जी, सर जी, हाँ। 15 अगस्त 1947। हाँ, एकदम सही। हाँ, हाँ, सर जी। चल, अच्छा। हाँ, सुनिए। हाँ, खुश है ना? खुश है ना? नौकरी पक्की हो जाए। सर जी, सर जी, नौकरी मिल जाए अब हमें। सर हम जी। दे रहे हैं, चलो, तुम लोग दे रहे हैं। यह घर पे और मेहनत करो, पढ़ाई और बढ़िया करो। हाँ, सर जी, अब खूब पढ़ा, खूब। अब एक कागज जो है लेकर के यहाँ से पास कर दिए, कागज ले जा करके आराम से जौनपुर चले जाना। अच्छा। कार्यालय चले जाना, अपना ओरिजिनल मार्कशीट सब कुछ ले जाकर ले जाना, वहाँ से प्रमाण पत्र मिल जाके सीधा नौकरी करना। हाँ। सर जी, सर जी, का है, इतने ते भुला जाते रहे ना सर जी, जब से हमरे के लाइन बा नाई और मट्टी तेल बंद हो गया, तब डेबरी बार नाई। अरे भाई, काहे गुस्सा लगा रहे हो? हाँ, अच्छा, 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 सर जी। हाँ। पास कर दी है तो अब फिर अधिकारी हैं जिन बोला। अधिकारी हैं। हे यार, बताई दे बाबा। वहाँ जो है लेटरो मिली की बाटे। अरे, अरे, हम तो बहुत खुश हैं। अब तो हम चाहे जहाँ जाए पढ़ाई कर सकित ना। ना, बस पैसा मिले से। ऐसे पैसा मिले? हाँ, ले रखा। कितना पैसा मिले बतावा हमें? हे, हम तो कहत रहे ना। उठाइए से। हाँ, कुछ कहीं का? चले, चले। अच्छा, चलो, चलो, कैंसिल कर दे, चलो। चली, चली सर जी। प्रणाम सर जी, प्रणाम। चलो, चलो। बढ़िया अपन पढ़ाई करो। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। कैसन कैसन मनई आ जाते हैं परीक्षा दे। हम बहुत कर व्यवस्था देखे, हम कहे नौकरी कर देते हैं, नहीं बताओ, अब लास्ट होता इसका। चलो जाओ, पढ़ेगा ठीक है, नहीं पढ़ेगा कभी चांस हो जाएगा, आप जाए, मैंने अपना कर्तव्य निभा लिया। चलो, अब आज तो कोई आएगा नहीं, अब बाद में फिर अब अगली बार आएंगे। ए देखा, हम, देखा, तोहरे ऊपर हम बहुत, बहुत विश्वास करी था। आज के बाद ना, जौन सब कही, "ए, छूछी गघरी धरा बा, बाल्टी धरा बा, ए, पड़ गई," अब कुछ ना मानब, हमार नौकरी पक्की। हम तो कहत रहे ना, आवा चली बूढ़ा माई के यहाँ घरे, आज लौटत रहो ना, लौट नहीं, नहीं, अब ना। चलो बूढ़ा माई घरे चली, उनकर गोड़ दे के, यार, उनका मिठाई पक्का खियाई, पार्टी फान देवा जाए। हाँ, मिठाई उन्हें खियावे बाटे। आवा चली, जल्दी, जल्दी चला, फटाफट बूढ़ा माई घरे आवा चली। अरे अम्मा, अरे अम्मा, गोड़ धरत है, बहुत खुश है अम्मा, आज है, बहुत खुश है। हे अम्मा, हे अम्मा, जवन कहे रे बुरा जिन मानू, मिल गया हमें सबके। अच्छी बात, भगवान नौकरी मिल गया। चला तब खुश, खुश रहा, खूब। हे अम्मा, हम तो कहत रहे ना, अब हमें नौकरी मिल गई हो, अब जवन खर्चा पानी मतलब तोहरे न रहे, तोहरे कुछ कमी पड़े ना, हाँ। बताऊ, हम कुल देब अम्मा। अच्छी बात, तू मोह हे अम्मा, अब जवन तोहे कहे रहे, माफ कर दू अम्मा। अरे, दीदी, ये बेटा, अब माफ कर दे, अम्मा, अब काल लड्डू मिले और पूरा पुराने जमाने में सब पहले कहत रहन, मनई विधवा पड़ जात हन, त रास्ता काट देत हन। सही बात है अम्मा, हम कहत रहन, लेकिन आज हमें बहुत पछतावा लगा अम्मा अपने आप। ऐसे ना भेव ना माने चाहिए। हम तो बताए रहे ना, हम भगवान के बहुत भारी भक्त हैं। हाँ। लेकिन अम्मा, अब हम ना, अब ई कुल अपने दिल से निकाल देब, जहाँ चलो बिंदास। हाँ, एकदम से। हाँ। कुछ न हो, तो ऐसे में भगवान हे अम्मा, आज हम बहुत खुश है, तोहर आशीर्वाद लेके जात है, और आपन आशीर्वाद कृपया ऐसे बनाए रहो, हम आगे बढ़ब, और जौन चीज के तोहे कमी पड़े, फिर आऊ हमरे हाँ, हाँ, अम्मा, बहुत खुशी है, चली आज ना। चलो, चलो, चलो। लड़के बच्चे तो चलो, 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 अम्मा, आऊ काल मिठाई ले। देखा भैया, अंधविश्वास में न जिए के चाहे। और रही बात, लोग कहत हन कि जौन हो आगे बल्टी पड़ गया, बिलारी के रास्ता कट गया, विधवा मेहरारू पड़ गई, तो ओका अशुभ कहत हन। लेकिन भैया, ये अंधविश्वास हम मानित नाई। और बड़े बुजुर्ग जितने लोग हैं, जो जवन कहें, वो नहीं कहा मानत जा। और रही हमरे माई के बात, आज इन हमें आशीर्वाद दिहिन और हम नौकरी हमार पक्की होइ गया और यही आधारित पे हम वीडियो भी बनाए हैं और हमार वीडियो देखत जइहीं, जैसन भी लगे लाइक शेयर कमेंट जरूर करिहीं। तुम कुछ बोल कुल मिलाए के अंधविश्वास से दूर रहे के बा। हाँ, माई तू बतावा। पहले जमाने में होत रहा भैया, बाकी ये जमाने में नहीं है। वह होत ना रहा, केवल झूठे ही होत रहा। नहीं, पहले के जमाने में हाँ, बाकी अब के जमाने में कुछ नहीं है। अब के जमाने जब जे एकदम निरक्षरी से रहे, ओकर दिल से रहे, ओकर कुछ कभो न होए। और जेकरे शंका भरा रहे कि हमरे कुछ हो जाए, हाँ, ओकरे होबे करे, ओकरे होबे करे। भैया हमार कहबा कि शंका एकदम छोड़ दे, एकदम खुश रहल रहा। सही बात है भैया, देखा अंधविश्वास से दूर रहे चाहे, और चाहे जैसन होए, माई त माई होथिन, ई नाते ओका माई मान के उनकर, बल्कि अपने से ज्यादा उनकर और मान करे समाज में, तब त ई समाज सुधरे और अच्छा लागे। और माई के हो, माई त माई हो, त आशीर्वाद देबे कहीं। ई वीडियो के बनावे के उद्देश्य इतना ही रहा कि भैया देखा, पुरानी परंपरा लेके अब जिन चला, चाहे अब माई का आशीर्वाद ले चला, आशीर्वाद जरूरी बाटे। अब बहुत लोग भैया के दर्शन करे जाए, कतौ जात बाटे, कहे, "अरे, कैसे जाई पैठ हुए?" जब माई के आशीर्वाद ना ले, एमे ऐसन कुछ ना बाटे। आप वीडियो को देखा, धुआंधार देखा, लाइक शेयर कमेंट करा और चैनल पे बना रहा। और देखा भैया, सीख लेके चाहे, आज हमें ई सीख हमरे माई से मिला है और एकरे बारे में हमें कुछ पता नहीं रहा। हमहू अंधविश्वास में रहे कि बिलारी के रास्ता काटब, ई सब होता ही है, लेकिन आज हमार माई हमें बहुत बढ़िया सीख दे हैं। और जैसन लगे कमेंट में जरूर बतावत जा। फिर अगले वीडियो में फिर मिला, तब तक लिए।